ए झगरू, कहाँ जात हो? पढ़े जाइत है मंगरुआ। पढ़े जात हो? तू कहाँ जात हो? हमहू पढ़े जाइत है। हमहू के ले चलो। चलो। अब बैठा लियो। बैठेबो? यहीं खड़ी कर दियो साइकिल। चलो, यहीं खड़ी कर दी थे, पैदल ही चला जाई। स्कूलिया यहाँ आई गए हैं। हम जाइत है नाम लिखवावे हैं। ठीक। गुरुजी बहुत मारत हैं, गड़िया लाल कइ दे हैं। अच्छा, चलो तब का करी, ना लिखवाई तो बप्पो हमरे बहुत मरिहैं। तब घर मारा जाबो। हाँ, घर मारा, बप्पा कहिहैं नहीं, जाओ नाम वाम लिखवा के तब भाई आयो। कै मा लिखइबो? एक मा लिखइबे हम। आओ देखी। हाँ, चलो। गुरुजी, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग बच्चा। गुरुजी, नमस्ते। नमस्ते बच्चा, आओ यहाँ आओ। आओ गुरुजी। का नाम है तहार? झगरू। झगरू? हाँ। आ तहार भैया? इनका झगरू नाम ना है, मंगरू है। मंगरू? हाँ, मंगरू है। भुलाई जात हो? हाँ, हम भुलाई जाए। कै बजे सोए के उठत हो? हम तो उठित है 6 बजे। 6 बजे? हाँ। नींद नाहीं तहार पूर होत है, मतलब। अब तहार दिमाग फिर का है? तो तहार नाम लिखावे से? हाँ गुरुजी, नाम लिखवाओ। अच्छा, कौने कक्षा में लिख दी भैया? कक्षा एक मा लिख दियो। कक्षा एक मा? हाँ। चलो ठीक है, तहार लिखे दी। कच्छा तो नाहीं पहने। कच्छा नाहीं पहने हो? हाँ। अरे नमवा लिखा के तो कच्छा पहने नाहीं कही सर। गुरुजी, कच्छा लेके आवे के पड़ी। कच्छा लेके आके रही वो। तू ही कहा है कच्छा। बस्ता लेके आवे के है। अब्बे कहा इनसे कच्छा मा आयो। कच्छा एक मा ये नाव लिखवाई है। हम जाने पैंट ना पहिरे के पड़ी, कच्छा पहिरे। प्रसाद। चलो, तो आज झगरू प्रसाद है कच्छा यार। ठीक है तो गुरुजी। बस्ता लेके आयो सुबेरे। हाँ। तख्ती लिहा आयो। अब कितबिया का का लाओ पड़ी? कितबिया ले आयो दो तीन किताब, चला गया बाजार से ले आयो। तू नाहीं देत हो? यहाँ किताब नाहीं मिलत है, किताब हम नाहीं छापित है। तो फिसिया कौने चीज के लियत हो? फिसिया पढ़ावे के लियत है, बैठो इसी, चलो, चलो तो सब पढ़ाई दी। इनका फीस जानू नाहीं दीन जात है। चलो यार बैठो। का बारे खजुल उजुली भाई, का तो है? नहीं गुरुजी, वैसे खजुआत रहा। कई दिन नहात हो? रोज डेली हम नहाई थे। तब काहे खजुआवत हो? ओ, ऐसे कब्बो कब्बो आदत बन गया है। नहाए रोज सुबह तब आयो। अच्छा। अब बस्ता लेके आयो। अच्छा गुरुजी। हाँ। तहार भैया का नाम मिला है? हम जाई गुरुजी। तो काहे तू जाबो, तहार नाम तो लिखा है, मंगरू तोहरे तो नाम है। का नाम है तहार? हमार का नाम रहा? झगरू रहा। ना, इनके मंगरू नाम। मंगरू नाम है, तब लिखा तो है। हमार झगरू है। हाँ, इनके झगरू नाम है, झगरू। हमार मंगरू नाम है। तब काहे लिखवाए दियो? तू तहार काट लिखे हुआ है। भुलाए जात हो गुरुजी। का नाम है तहार? हमार? हाँ। झगरू नाम रहा। गुरुजी, भुलाए जात हो। भुलाए नहीं रे, तो तहार झगरू मगरू, एमा सब लागत है के। हे रे, बैठ, पढ़ा जाई, पढ़ा जाई। चलो, तू बैठो, पढ़ो, तू पढ़ ले, पढ़। सथवाई जाए, इनके गाँव के हो? हाँ। जाए, ओके, सथवाई जाए तो। अरे, प्राइमरी वाले हुए। ये प्राइमरी वाले, बैठो तो कि नहीं, बैठो, बोरा नहीं, क्या है नहीं? फ्री में यहाँ पढ़ाओ। लाइन है। तो बैठो, चलो पढ़ो। फ्री में पढ़ाओ। कविता बता आवत है कुछ? कविता तो नाहीं आवत, अभी हम नमो लिखवाए आए हैं। तो नमो अपन लिखे जानत हो? हाँ, थोड़े थाड़ वैसे जानी। अच्छा, ले लिखो, देखे तनी। लिखो गुरुजी। यार, जो दस्तखत करो अपन। ए, या पैसा पाई गया यार। अरे हाँ, ये पैसा। हमार हुआ, हमार हुआ। हमार हुआ, हमार हुआ। हमार हुआ, हमार हुआ, हमार हुआ। हमार हुआ गुरुजी, हमार हुआ। गुरुजी, कहाँ से नहा पैसा? हमार हुआ गुरुजी। ससुरा, नकली पैसा हुआ। हट। नकली रहा? नकली पैसा होगा। हम जानी गुरुजी, असली रहा। बैठो। हम नाहीं देखेन गुरुजी। हाथ गोड़ टूट हमार बस्तवा काटी हो। बैठो। जाइत हम गुरुजी घरे। घरे ना जाए थे। हम जाए थे घरे। काल आए पढ़े गुरुजी। काल आइबे गुरुजी। चलो, चलो, भागो। चलो, चलो, मार।